हे दुलहिन, इहाँ आवा, हे रनिया, इहाँ आवा त। का अम्मा, का बात हो? हे बहिनी, रोज तेल मसाला खात खात बन्ने जियरा उबियाइ गि बा। जा, सादे खिचड़ी नाइ त। ठीक हो अम्मा, अम्मा कहिन खिचड़ी बनावे के, चली बनाई देई। अरे, काहे गैसिया ना जलत बा? ओए तो खतम होइए गैस, कैसे खिचड़ी बनाई? चली अम्मा से पूछ लेई। हे अम्मा। का दुलहिन? उठा तनी, बैठा। का भा? खिचड़िया कैसे बनाए? गैसिया तो खतम होइए। गैसिया खतम होइ गया, इंडक्शने बनाई आवा। लाइनिए ना बा। तब एक काम करा दुलहिन, जा दू ठो लकड़ी तोड़ लावा, चूल्हा बनाई आवा। ठीक हो अम्मा। अरे, गोड़वा में हमरे काऊ काट लेहेस। अरे मोरी माई, इतना बड़ा कीड़ा। हे दीदी, दीदी। का है छोटका, का भाई? देखो, कीड़ा जात बाटे, हमें काट लेहेस। काट लेहेस? हाँ, गोड़वा में। अम्मा, कौनी जगह काटेस? या गोड़वा में बड़ा जोर पिरात बा। अरे, ये तो सही काट लेहेस। ए अम्मा, का भा दुलहिन? देखा, छोटकी कीड़ा काट लेहेस। अरे मोरे बापा रे, लइके देखत नाहीं रहू, रात रही। ए अम्मा, बोला जिन, जल्दी लइके चला कतौ। धई दहू गोड़ उही पे। ए अम्मा, हॉस्पिटल लइके चला दुलहिनिया। चुप रहो। हाँ, रसीलुआ के माई झारत, लइ चल चुम्मा झरावा। चला हो। ए अम्मा, हमरे विश्वास ना होत बा झरावे उरावे फुकावे उकावे के। हाँ। हम तो कहत है हॉस्पिटल सीधे लइके चला। दुनिया जाए झराए फुकाए ठिकाए जात बाटे है। नई नई बिटिया, नई नई रिवाज, आई हऊ रिवाज खोले हऊ। ले चला झरावा। अरे अम्मा, इतना भारी कीड़ा बाटे, काटे बाटे, लहर दे जल्दी। अरे हमर जवन कही उहई करा, धरे हऊ रुपया पैसा, लेके जात हऊ उहाँ। चला, जब न सुनबो तो लेके चला, अपने मने करा, चला। हाँ, हाँ, पहले हम ले चला बहिनी, बहुत अच्छी जगह अपने पतोह के लेके आई गे हऊ। ज्यादा पैसा ना लागे, 1500 लागे, ठीक कइ देबै। अरे बहिनी, चाहे जवन लागे, तू खाली गारंटी से नहीं अच्छी करा, झार फूक कइ के नहीं आराम करा। अरे कौनो दिक्कत नाई बाटे, पतोह तोहार ठीक ठाक बाटे, ठीक होइ जाए। हाँ, हाँ, बहुत कहाँ काटे बा? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ये तो उचार के निकर गया बा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, काले मंतरिया। ए अम्मा। जय देवता महाराज, तितिल महाराज। जल्दी झारइ आपन, तनकी मंतरिया तेज करइ। हमार पतोह बेकल भई जात बा। कुछ ना, कुछ ना, ठीक हो जाए। तै कहाँ रहे बताओ, जल्दी कहाँ रहे? इतनी सुंदर घोड़ा का पाई के डसी लेहे, पत्नी का अकेले मनसेधू का कहे, जय, जय घोड़ा बाबा, जय घोड़ा। ए अम्मा, हमरे गर्मी होत बाटे बहुत ज्यादा। गर्मी दूर कर, जल्दी शरीर ठंडाई लाओ, अपने बिखली ले जे जल्दी से। जय महाराज, जय गढ़खुला महाराज। बिसे के ही चाहिए, बिसे के जंगल में छोड़ा जल्दी से। जय महाराज, जय महाराज, जय महाराज, जय अरे, माई, जय अरे, ए, माई। बंद करा, बंद करा अंतर मंतर। देखा हमार मरीज अब बेरोक बेरा गाफिल भा चला जात बा। शुद्ध करा, शुद्ध करा, शुद्ध करा, जल्दी होश में हवास करा, होश में हवास करा, हमरे इज्जत के लाज रखा। जय भवानी। ए, ए, ला, कुछ मौका देबे या देखा था बेहोश भा जाता है। काहे ना मौका देत हऊ, कवन झराई झारत हऊ तू? हम तो जौने कीरक विष नाय होत रहन, वह के काटा कीरक ठीक करत रही, तो लागत काला नाग कोबरा डस लेहे बा। हाथ से लड़की निकर जाए, भतार अड़ुआ होइ जाए एकर। चली, एका हम नहियाए दे, पहले पैसा हींच लेई, नाहीं तो आज हमार पोल पकड़ाए जाए। ई तो मार मुरझिया है, यही हम पकड़ाए जाबे। जियर का रोटी खा, पैसा कमाए के चक्कर में एका एक बुद्धि बताए दे, नहियाए दे, पैसा हींच लेई। एक काम करा माता जी, एक संगठा पंडित हन, दवाई पियावत हन, तू सीधे उनके लगे लेके जा, हम कंट्रोल केहे है, लेकिन उनके लगे लेके जाबू एकदम चंगी हो जाए, बहुत गहरा कीड़ा काट ले। हे दुल्हनिया, उठ, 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 पकड़, पकड़, लेके चल। अरे हे माता जी, पैसवा देहे जा, चप तब ले जा। अरे का बहिनी, हमार मरीज गाफिल बा, तोहरे पैसवा, पैसवा लूट आई बाटे। थोड़ी न होते, हम अपने देवी देवता के कुछ मनाए चुनाए चढ़ाव बढ़ाव करी थे, 1500 रुपये दा, ज्यादा ना है। ला अच्छा पकड़ा। अरे 1500 दा। हमरे मरीजे का आराम ही नाहीं केहू। आराम केहे नाहीं, तब तक ना पतोह साथ धोई गए हो तू, 1500 दा। चल रे। ओ हे भाई, अरे जब आराम ही ना बा, के था 1500 लेबू, तब अब्बा जवन फुफकार मारब ना, हिसाब हो जाई। वो ले ले, अब आर मंतर हम अपन वापस कइ दे, 1500 रुपये दे, तब जाए दे। पहिले 1500 दा। अरे बाप रे बाप, मनई के मनई मर जाए, तोहे खाली पैसा के लूट आई जाए। अब तक मर गए होते नहीं तो अच्छी जगह पाओ। ला अच्छा। 500 और दो, चला, चला। अरे 500 और दे माता जी, काहे हमें चूतिया बनावत हो? हमरे मेहरारू लड़कियां हैं। अच्छा, तोहे हम चूतिया बनावत है? हमार मरीज अच्छा नाहीं भे, तू हमें चूतिया बनावत है। लेट करत हो, मैं 500 दो, फट से लेके नहीं, चला। पैसवा ले हम तब ना देत हो। तोरे पैसवा देखत हो, हम जात है कतो दवाई पियावे, हमरे मरीज का हो जाए, का ना हो जाए। ले वो पैसा ना लई हैं। बात का तू कइ लेबू? हम लेके जा, पहले हम बात ना कइ लेबे, तू तोरे चला। पैसा के लोभ में बहू वापस ना आई, हमें 500 दे कहत है। फिर हम मंतर पढ़त है, अच्छा, अब मंतर पढ़त है, जौन भी कुछ ग बाटे डाउन हो आ जाए। जाए, घर मंतर ये, जाए, घर हे, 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 जाए, 500 रुपया ले लेते, अपन अंतर मंतर जे चलाओ ले। अरे बाप रे बाप। कहत है, अब हम जौन फुफकार मारे ना, कहीं बेहोश हो जाबू तो हम। तोहे निकारे में देर होता। अरे, अरे, अरे बाप रे बाप, पकड़ दुल्हनिया लेके चल रे। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। एक, दो, तीन, 1500 पाए है, आज मटन बनाई। चली संकठक फोन कइ दे, 3000 उन्हों झोरे। मरीज हाथे आए, बस कमाए लेके जाए। Hello, hello. Hello. हाँ, संकठा? हाँ। अरे, एक मरीज भेजत है, हींचा जतना हींच पावे, गड्डी गड्डी लेहे बा। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक हो, महू ये बस घरे रहे, बैठ गई आसन पे। तुरंत, तुरंत अपन ढोंग ढामा फैलाइ दे। ठीक हो, ठीक हो, ठीक हो। हाँ, करेरे हींचे, बुढ़िया करेरे नोट लेहे, ओकर पतोह है, एक्के पतोह ब्या। अच्छा, ठीक हो, ठीक हो। हाँ। टेंशन जिन ला, हम दसन हजार लगाए। हाँ, ठीक बा, लेकिन 200 हमारा बनत है, ठीक? चला, ठीक। फोन करे, उतना देबे। ठीक, ठीक। हे अम्मा, का? हम तो कहब गाँव गाँव जौन लइके दौड़त हऊ, झरावे फुकावे, ओसे बढ़िया जेतना पैसा इहाँ लगाई ना आवत हऊ, ओतना लइके चलबू हॉस्पिटल में इलाज होइ जाए। चुप रहो, देखत है झराए फुकाए है, कंट्रोल केहे बाटे। हम तो कहत है झरावे फुकावे के चक्कर में परबू ना, तो छोटकी निकल जाए हाथे से। अच्छा, ताही तब कुल हाथ मीज के रह जाबू। ताही कुल जानत है। अब दवइया पियाई दे, आराम होइ जाए। चल। हाँ, दवइया चक्कर में पड़ी हो, हम तो कहब हॉस्पिटल ले चला। नहीं। दवाई चक्कर में जिन पा। अरे राम, कहत है झराए है, कंट्रोल कुछ भा बाटे, खाली दवइया पियावे के बा। ले चल, दवाई पिवाई पहले। चला, तब तो कुछ हो ना तो उहरे इंजाम आए। रसीला बहिनी फोन करे हैं, ग्राहक आइ गे बा। चलत ही हमहू मुर्गा बनाइब। चला बहिनी, चला, बाबा आसन लगाई बैठा हैं, बहुत जल्दी दवाई पियाई, आराम आइ जाए। अरे बाबा, हमार पतोह गाफिल भई जात बाटे, जल्दी करें, दवा दारू दें जल्दी। टेंशन जिन ले रसीला, हमरे लगे फोन कर रहे हैं, टेंशन जिन ले। हाँ। हाँ, हंसत का है, रोवत के जाबू, टेंशन जिन ले। अरे बाबा, ई का कहत हन? अरे समझ ना पाओ तो हमार कहे के मतलब, रोवत का है, हंसत के जाबू। अच्छा बाबा, सही कहा, त आराम दे, जल्दी करें। बस, बस, 2 मिनट रुका, दवाई पीस के लेके आवत है। जल्दी जाएं। बस गए आए। माता जी, हाँ, हाँ, ले बाबा। दवाई पियावा, पीस के लियाए है हम। और रोवे गावे जिन, तनिको टेंशन ना बाटे। हमरे लगे आज तक जे आवत है ना, ओके कौनो टेंशन ना, आराम से जात। मरा मरा मनई के हम जियाए दे है। अरे बाबा। इनके तो कुछ ना भवे, इनके तो खाली हल्का चक्कर आई बा। सही कहा बाबा, बहुत आशा लगाए तोहरे लगे आए हैं ना, हमरे पतोहिए त कहे कि लेके चला, भाग चला वहाँ हॉस्पिटल। कुछ ना होए, एकदम फिट हो जाही, एकदम चकाचक हो जाही। अच्छा। खाली तू दवाई पियो, वहाँ 5 मिनट में होश आई जाए। जय बाबा की। हाँ, दे बाबा, हमरे बहनी का राम दे। हाँ, हाँ, हाँ। पकड़े रहा दुल्हन, पकड़े रहा, पकड़े रहा। हाँ, ले रहा, ले रहा, अब आराम होइ जाए। दवाइया जहाँ भीनी तहाँ आराम भा। अरे बाप रे बाप, अब ना रोज रोज गैसे बनत रहा, इंडक्शने बनत रहा। आज हमार सब संजोगवा ही खराब रहा, हम लकड़ी तोड़े पठाई देहे, नाहीं त काहे की इतनी बड़ी परेशानी आवत। राम के कोम भगवान का माया। अरे प्रभुनाथ, जल्दी आराम दे। बाबा, कैसन दवाई दिहा, रच्चौ होश होश नाहीं होता। अरे घबरा जिन, दवाई है, दवाई काट करे में समय लागत, बस 10 मिनट में होश आ जाए। अब तू हमार फटाफट पैसा निकाला। अरे बाबा, हमरे मरीजे के होश ही नाहीं आए, तोहे पैसा पहले दे अरे दे। फटाफट 3000 रुपया दो, ओकर बाद होश आ जाए 10 मिनट में, टेंशन जिन ले, फटाफट निकाला। अरे बाप रे बाप, जहाँ जात है पहले पैसा ही लागत बा। हे भगवान, का करवासा है, हम का करी, हमारे मरीज के आराम ही नाहीं होत बा। जहाँ जा पहले पैसा दा। मोटा रुपया लेहे बा, और मुर्गा बनाई, कुछ ज्यादा हिंची। बाबा ले, बाबा ले। अरे क्या दे रही हो, बाबा को चूतिया समझती हो क्या? सबको लोकल दवाई पिलाते हैं, तुम्हारी बहू को ओरिजिनल दवा एकदम पिलाए हैं। इतने में काम नहीं होगा, पूरा हमको 10,000 चाहिए। अरे का बाबा, अब तक कहे 1500, 1500 3000 आया, अब का 10,000 आए, हमरे मरीज का आराम ही नहीं भा। अरे सब लोग जो आते हैं ना, बेहोश होके नहीं आते, उनको लोकल दवा पिला देते हैं, ठीक हो जाते हैं। और तुम्हारी बहू बेहोश होके आई है, इनको ओरिजिनल दवा पिलाए हैं, सबसे महंगी है, 15,000 का आती है, तब भी हम 10,000 में पिला दिए। फटाफट हमको 10,000 दो। अरे जा बाबा, हम ना जानत रहे तू सब सोर धोई देबा, हमरे मरीजे का आराम न होए, तू सब पहले पैसा चूस लेबा। आ हा हा हा, जा बाबा। अरे ये क्या कर रही हो, ये क्या सब कर रही हो? हमको ऐसा मत करो। अरे बाबा, अबे देखी थ हमरे पतोही के जितना तू माँगा दे दे, अब का? अरे उधार गड्डी कहाँ लेके जा रहे हो? इधर करो। अभी तो कितना दिए हो, अभी कभी 5000 दिए हो। गड्डी सारा इधर करो। अरे बाबा, गाँव देश कहा, तनकी छोड़ दा, रहम करा हमरे मरीज के ऊपर। 1 रुपए भी नहीं छोड़ेंगे, नौटंकी मत करो, फटाफट दो। ज्यादा गिनो फिनो मत, दो फटाफट। बाबा है, 200-400 एक्स्ट्रा दे दोगे तो क्या हो जाएगा? लाओ फटाफट, इधर रखो। अब चलो, जाओ पतोह को लेके। कहो अम्मा, इन तो अब तक हिले डोलत रही हैं, अब तो इन एकदम हिले डोलत तनको ना हैं, और दाँत तो एकदम बैठ गए इनकर। अरे घबराओ जिन, बाबा हैं, बाबा देखत हैं। हाँ, बाबा देखत हन, बाबा के ऊपर विश्वास करे हऊ। बाबा, बाबा, तनकी देखा हमरे मरीज के ता। मरीज तुम्हारा होश नहीं आ रहा है, ऐसा काम करो, फोर व्हीलर बनाओ, फटाफट लेके जाओ, दवा काट नहीं किया लगता है हमको, लेके जाओ इधर से, हटो। अरे बाबा, का बात बोलत है? हमरे मरीज का आराम ना, पैसा हमें दा। पैसा कैसा? दिमाग ना खराब करो, अभी जो गड्डी लियो उसको भी छोड़ लेंगे। जाओ लेके फटाफट फोर व्हीलर बुलाओ, नौटंकी मत करो। अरे बाप रे बाप। हम दवा पिलाए नहीं काट के तो हम क्या करें? जाओ हटो इधर से। बाबा के साला झोली में पैसा जा रहा है, नौटंकी कर रही है। इतना हम पैसा लेके जाओ ना, धक्का दे के भगाएंगे, अभी मूड खराब करोगी तो। ए अम्मा, जल्दी करो, ले चला। हमरे मरीज का आराम ही नाहीं होइ चाहत, अब हम का करी? अरे बाप रे बाप। हाँ, अरे बाप रे बाप मत सुनाओ, लेके जाओ, हटो, दूसरा ग्राहक आने दो। दुलहिन, ऐसे लेहे रहा, हम जाते गाड़ी कइके आवत है लेके। जा अम्मा, जल्दी लेके आवा। जल्द है लेके हम। जाओ फटाफट गाड़ी लेके जाओ, हमारा स्थान छोड़ो, दूसरे ग्राहक आने दो, नौटंकी मत करो, नहीं धक्का मार के तुम्हारी बहू को फिर फेंक देंगे और तुमको तो फेंकिए देंगे। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। चलो छोड़ो, बीबी ने हमसे हार मांगा था, वैसे भी 1,55,000 रुपए में सोना हो गया है, 1,45,000 था, 10,000 उसमें डाल के चलते उसको हार दिलवा देते हैं। डॉक्टर साहब, देखे मेरे पतोही का भा? माता जी, बहुत देरी कर दी लाने में। डॉक्टर साहब, का तब का होए? माता जी, इतना टाइम क्यों लग गया लाने में? डॉक्टर साहब, झरावे फुकावे के चक्कर में पड़ गए हम। ओ my God, आप फालतू चीजों में पड़ गई। इनको सांप ने काटा था, कोबरा। हाँ। जहर पूरे बॉडी में फैल गए, मर गई। अरे बाप रे बाप, डॉक्टर साहब, ये क्या हुआ? अब इनको एंटीवेनम अगर दे दे तो कोई फायदा नहीं होगा। रोइए गाइए मत, इनको उठाकर लेकर जाइए, जो आबा बाबा है उनके ऊपर जाकर केस कीजिए। ऐसे मत छोड़ना ऐसे ढोंगी लोगों को। अरे बाप। जाइए, जाइए। आज 2 दिन से पानी जौन बरसतइ नाहीं बे, और 2 दिन ग्राहक अउतइ नाहीं हन। पनिया बरसत किरिया बिलबिलाए बिलबिलाए काटत रहन, मरीज आइ जात रहन। सोचे रहे पनीर मशरूम रोज खाब जब तक कीड़ा कटाई चले, लेकिन केउ ना। अरे, ई के हो? बुढ़िया। इहे है ओझाइन, जवन हमरे पतोही के झाड़ फूक करत करत ओकर जिंदगी ले ली। खड़ी हो। साहब, कीड़ा काटे। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, तुम्हें कीड़ा कटा है? झाड़ फूक करत करत हमरे पतोही कहाँ आराम होइ जाए, आराम होइ जाए, और अंत में जब एकदम फेचकुर चले लाग, मुँहे से बेहोश होइ गया, तो कहाँ संकठा के यहाँ जा, वो दवाई पियाई देही, आराम होइ जाए। बाबा जिंदा है ना? पूरा ये पैसा दुहिन, एकरे बाद संकठा दुहिन 10,000 रुपया, एकरे बाद जवाब दे देहन कि फोर व्हीलर करा लेके जा जौनपुर। शांत रहो माता जी, पहले इनका इलाज कर लेते हैं, इसके बाद संकठा का इलाज हम मरीज ना है साहब, हम तो खुद डॉक्टर है। शांत रहो। ये बताओ, कितने दिन से ये धंधा करती हो? तो कितने दिन से झाड़ फूंक कर रही हो? अरे साहब, ई सब जान के का करही? अगर कौनो मरीज होई त बतावें। हम तुमसे जो पूछ रहे हैं वो बताओ, कितने दिन से झाड़ फूंक कर रही हो, कितना कमाई हो आज तक तुम? अरे साहब, ई सब तो हमार पैदाइश ही हो, लेकिन जान के करिहैं क्या? समझ में नहीं आ रहा है? देखो, हम लेडीज पुलिस बुला के ठुकवा देंगे अभी, अभी तो केवल हम हाथ उठा रहे हैं। साफ साफ बताओ, उगलो जल्दी। काहे साहब इतना परेशान है, हाइपर होत है? झाड़ते फूंकते इसकी बेटी मर गई। अरे साहब, उनका राय रहा, मर गई, ऐसन कौनो बात नाई हो कि झाड़े फूके से मरा मनई जिंदा कइ देइत है। अब उनका राय उनाई रही, मर गई तो का करी? तुम्हें जवाब दे देना चाहिए। जवाब देखने के बाद, कंडीशन देखने के बाद। जवाब देहे रहे, झाड़ फूक के एक बार तो कहे जा दवाई पिया। झाड़ फूक क्या होता है? तुम्हें सीधा बोलना चाहिए कि हॉस्पिटल लेके जाओ। अब साहब, हमार जौन कर्म बा, ओका हम पहिले ये बताओ, कितना आज तक कमाई हो? अरे साहब, हम एक कमाए है कि नहीं कमाए है, एका का करबा साहब? अब हम तोहसे रुको, मैं फोन लगाता हूँ, लेडीज पुलिस आएगी तब ठोकेगी तब साहब, ये बताओ, तोहसे हम पूछी कितना कमात, का बताइबे? हम तो 60,000 कमाते हैं, सीधा बता दे रहे हैं। 60 रिश्वत ना लेते? घूस फूस लेके 1 लाख, 1.5 लाख हो जाता है, बस सुन ली। ज्यादा दिन से नाहीं साहब। हाँ। हमार पुरखा पुरनिया करे पहिले करत रहन। हाँ। 10 साल उनके मरे होई गे। हाँ। हम ही आजादी फायदा ले लागे। हाँ। कितना कमाई हो ये बताओ। अरे साहब, ज्यादा तो नाहीं कमान है, खाली दू जीवन बीमा के है। हाँ। और साहब, हउ डिजाइनदार घर बनवाए है। अरे वाह, तो पूरी बखरी दिखाई दे रही है। नाहीं साहब, दुइये रूम बा। चलो जेल में चलो, चलो। काहे साहब? चलो, अब तुम्हारी कानूनी कार्रवाई। हमरे मनसेधू दू लड़किया हन, कहाँ जाइहीं, हमरे भरोसे जियत हैं। माता जी, इसे जेल होगी। बिल्कुल साहब, ले जाए। हम सजा सुनवाएंगे एकदम। चलो, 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 चलो। ले जा। हे साहब, बंद करा। हमार पतोह चली गई जैसे, ऐसे ही तड़प तड़प वहीं जेल में रहा। हे साहब, हमार मनसेधू बिना हमरे नाय रहत, हम ना जाबे। तुम लोगों के झाड़ फूंक के चक्कर में कोई आता है, तुम लोग बझा लेती हो, वो जिला अस्पताल नहीं ले जाती। अगर तुम लोग कहो कि हमारे बस की बात नहीं है, तो वो जिला अस्पताल ले जाए। तुम लोग बझा बझा के सब लोगों को मार रही हो, इसीलिए हम तुम्हें जेल में ले चलते हैं। चलो। अरे साहब, हमारा सब पेट पूजा है, बोहनी सोहनी होए, कुछ कमाब, लड़के बच्चा देखे। चलो, चलो, ले चला, ले चला यहाँ नानी के। अरे मालिक, यहाँ आवा हो। अरे इधर आओ, मालिक क्या कर लेगा? यहाँ आवा, तुमसे भेंट हो जाए हमसे। अरे मालिक, मालिक मत चिल्लाओ, इधर आओ। अरे हमारे आओ, आओ इधर। ए, नमस्ते सर, नमस्ते। अरे साहब, कौन, कौन, तुम कौन? अरे साहब। मालिक, हमें बचाई ले। साहब, हम समझ ना पावत है, ई कुल का हो साहब? क्या कर रही है? फर्राट वाला काम कितने दिन से तुम लोग कर रहे हो? ये झाड़ फूंक वाला काम कितने दिन से कर रहे हो? साहब, वो बक्सवा में नोटिया धरे है, बचाई ले। खानदानी पेशा हमार सब साहब। खानदानी पेशा है? हाँ। तो इसका मतलब तुम लोग खानदानी से गुमराह कर रहे हो? नाहीं साहब, ऐसन कौनो बात ना हो। ये पेशा इसकी बेटी मर गई। पतोह मर गई हमार। इसकी पतोह मर गई। फिर साहब। और सुन रहे हैं, ये बता रही है कि कम से कम हमारे सामने दो चार लोग तड़प के मरे हैं और मरने वाले की संख्या पूछी न मत, कम से कम 50 लोग मरे हैं। जेकर आइ जाए ओके जाए के परे, लेकिन मेहरारुआ के हमारे जिन ले जा। अरे साहब, ये हमरा दूध घेर लेही तो का अगर ये जवाब दे दे कि मैं झाड़ फूंक नहीं देखती तो वो चला जाता ना? हाँ, हाँ। वो जाता हॉस्पिटल, ठीक हो जाता ना? हाँ, हाँ। क्यों ये जवाब नहीं देती, झाड़ से झाड़ से मार डालती है? और पैसा कमाए लेहेस, पैसा कमाए के हमरे पतोह छुट्टी ना दे। कितना पैसा? जब मरे मरे बे, तब जाए कहे, पहले कहे 1500, एकर बाद कहे 5000। हे साहब, कौनो जुगाड़ बा बचावे के? जुगाड़ कुछ नहीं है, चलो। नहीं साहब, जुगाड़ है साहब। नोट पानी ले ले। नोट पानी वाला बिजनेस सब बंद कर दिए हैं। साहब। ले ले साहब इतना, लेकिन छोड़ दे मेरे लिए। कितना है बताओ? साहब, पूरा वन। वन है? हाँ। चलो ठीक है, रखो। ठीक है। चलो अब दोनों लोग, दोनों लोग जेल होगी। काहे साहब? अरे साहब, पैसवा लिया। घूस खियाते हो, घूस खियाते हो। अगर आज हम इसे, मेरी जिम्मेदारी बनती है, अगर आज जेल में नहीं बंद करेंगे, तुम लोग कितने लोग जिंदगियों को लोगे? और ये पैसा मैं इसलिए लिया हूँ कि ये नंबर 2 का धंधा है। ए साहब, ये जूते से ये लगी, हम सब्जी बेचे लागा। हाँ साहब, छोड़ दे धंधा। ये धंधा छोड़। चलो, पहले बंद करता हूँ, उसके बाद। अरे साहब, नहीं। छोड़। नहीं मानोगे? चलो, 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 चलो। चलो, दोनों जने जेलिए में आ जाए। का बताई साला, वही 10-15 हजार जब से कमाए, कोई ग्राहक नहीं आ रहा है। आज धंधा में मंदा आ गया है, कुछ समझ में नहीं। ये माता जी, यहाँ क्यों लाई हो? ये कौन है? यही है संकठा। साहेब देख लें। अरे सर जी, आप कैसे? आप कैसे चलें? हमारे यार, इतना खा खा के मोटा हो गया है, तू दवाई पिलाता है? अरे हाँ सर जी, हम दवाई पिलाई, हमार खानदानी पेशा हो सर जी, बताओ। कैसी दवाई पिलाता है? अरे सर जी, खरबिरैया? खरबिरैया पिलाते हैं ताकि जैसे सांप उप काटा रहे, बच जाए सर जी। कितने लोग की जान गई आज तक जब से पिला रहा है तू? वैसे सर जी, जान ज्यादा जने के तो ना गवा, तब वही हो कि एक आध दो जने के। कितना पैसा लेता है माता जी, कितना पैसा? हमसे 10,000 रुपया लेन, जवाब दे देन, कहेन अब लेके जा नहीं हॉस्पिटल। जो दवाई पिलाई जाती है, जो लोग पिलाते भी हैं खरबिरैया, वो निशुल्क पिलाया जाता है। तुम पैसा लेते हो? हाँ साहब, हम पैसा ले ही थे। उसके बाद भी जान जा रही है। अरे सर जी, इसका मतलब तुम्हें हम अरेस्ट करते हैं और लेके चलेंगे, बंद करेंगे। अच्छा ये बताओ, तुम किस आधार पे दवा पिलाते हो? किस आधार पे? हाँ, मतलब कौन सा सांप काटा है, तुम्हें कैसे पता चलता है? एक हमें कुछ जानकारी ना हो, लेकिन हम बतावत है, जब हमार दादा मरत रहन, हमें बताए रहन। क्या? एक दवाई हो साहेब, पियाए, सांप काटे के बाद जौन आदमी के देह में गर्मी छिटकत है, और ठंडी ठंडी दवाई पियाई देबा तो आदमी ठीक हो जाता है सर जी। वह आधा गिलास हम बना के पियाई मतलब सांप कोई भी काटे, हाँ, और तुम दवा पिला देते हो? हाँ सर जी, कौनो रहा, हम कुली में आधा गिलास में पियाई देते हैं। और मर जाते हैं लोग? नहीं सर जी, एक आध दो केस आई वैसन, बाकी कौनो वैसन इसका मतलब जो एक दो केस आती है वो कोबरा काटता है, के लिए एंटीवेनम लगाई जाती है और तुम दवा पिला देते हो, काम नहीं करती है। साहेब, अबे लखा जिन, इन्हें पकड़ के ले जा, तुरंत फांसी के सजा दा। जैसे हमरे पतोही के मारे हैं, कमीशन कमाए हैं हमसे फालतू, वैसे ले जाए, इन्हें हम देखे ना चाहत है। हमें कतौ जिन ले जाए, हम खेत कियारी माता जी, हम आपकी भावनाओं का आदर करते हैं, इसका मतलब ये नहीं कि इसकी फांसी हो जाएगी, इसे सजा जरूर होगी। ये गलत काम किया है इतने लोगों के साथ, इसे तो कुछ न कुछ सजा जरूर मिलेगी। सर जी, हम अपन खेत कियारी घर दुआर बेच सर जी, तोहें कुल देई, हम बैकुंठ चला जाब सर जी। तुम्हें हम क्या दिखा रहे हैं? मतलब हम दिखा रहे हैं तुम्हें बज्र दलाल दिखाई दे रहे हैं। अरे सर जी, ले जे घर दुआर में कुल ले लें सर जी, लेकिन हमें कौनो से, हम चला जाब मथुरा वृंदावन। अपना घर दोगे और उसके बाद तुम बचोगे तो मथुरा वृंदावन जाके क्या करोगे? वहीं जाब सधुआई उधुआई करब सर जी। सधुआई करोगे कि वहूँ पगलाई करोगे? चलो, चलो इस माता जी से ले चला साहेब ना। चलो।